आदित्य। हाँ। गड़वारा वाला भरत मिलाप के डेट पर गई यार। डेट पर गई का? कौनो शादी बियाह का डेट पर गई? अरे वह भरत मिलाप का मेला लागे। अच्छा, मेलवा। अब बहुत भयंकर मेला लागे, जानता है? हाँ। और चले के है देखे। चलबे हो, चलबे। चलबे कि नाहीं? हाँ, चलबे। और हम जानते ही बहुत बड़ा बड़ा ओमन डीजे उजे आवत है यार। कंपटीशन है का? हाँ, अबकी तो एकदम जान ला छूट आ, चाहे जियस लाद के बजावत, हाँ, चले के है देखे जरूर है। अच्छा, चले हुए, चले हुए। अब ई बतावा, साइकिलिया तो है कहाँ बा? साइकिल चलबे? अब बनवा उनवा लिया। का बा, हियाँ एनहन पिचाल करता है? आवा देखी तो। आवा। साइकिल चलबे, गाड़ी चलबे? पगला गाड़ी का तो है। साइकिल चले हो ज्यादा ठीक रहे। राज ये साइकिल चला, चला जाए तो। तो का भाई पंचायत होती है हो? ओ भरत मिला के बारे में बतावा था, कहा था गड़वारा में भरत मिला लागत है। बैठा हो। अरे वो तो लागे है के का डेट, लेकिन ना हमका पता है भाई। हाँ? हमका डेट ना पता है। कहा तो हाँ 31 अक्टूबर। हो ये पक्का? पक्का हाँ, हो गया। पक्का हो गया। हाँ। हाँ। अब की बहुत बड़ा मेला लागत है। अच्छा। चलबे? हम यार एक दाँ गए रहे, बहुत भीड़ भय रही तब की। हेराय के रहा ना? हेराने ना, अब जे जे सथवा रहेन उनसे बिछुड़िन गए। हाँ। बच गए। वो तो बिछड़िन जाबे अब। एक से एक डीजे जानता है। कंपटीशन है बहुत तगड़ा। हैं? कंपटीशन है। कानवा के पर्दवा फाट जात है यार, जौन तेज तेज बाजत है। लात के बजाइए अब की देखा। हैं? लात के बराबर लात के बजाइए। अरे तबकिन सुने रहे का जनी कितनी कितनी दूर से कहा सुल्तानपुर। हाँ। अरे मजे के दूर दूर। जान ला इलाहाबाद, ई अमेठी, बाबूगंज, मतलब गौरीगंज, गौरीगंज से एक डीजे आ रहा है। हाँ। अच्छा। बहुत तगड़ा डीजे। गौरीगंज और रानीगंज, रानीगंज। रानीगंज, मतलब लच्छीपुर। लच्छीपुर का आवत है? हाँ, है। तोका सब पता बा। ये बजावत पहले रहे हम भाई। पहले बजावते रहे ने। सब व्यवहारिक रहत हैं। हाँ। और का? तू पहले डीजे बजावत रहे? और का? 7 साल। 7 साल बजाए हैं। अच्छा, डीजे बहुत, बहुत गरियावा जात है। लगा दे, का लगाओ, का लेकिन लगाओ। अच्छा, ये बतावा, आप हुआँ यार, तबकी जौन आटे ना, हाँ। का कहा थी, बड़ी भीड़ होइ गई है। जगहिया कम बा। जगहिया के मतलब आपकी हम तो बांध लेब हाथे में इनके रस्सी। इनके? तब की हेराई गिरे हम। भुलाई उलाई तो हींचत रहा, हींचत रहा। पकड़े नहीं, चला। नहीं, अबकी सुना, हाँ। हमसे मिला रहेन ओए, का कहा थी, ओए, एक जने, मतलब, वही मेला कमेटी के हैं। अच्छा। नाम होए कुछ? हाँ, राजा राम उमर बैस। अच्छा। अच्छा। राजा राम उमर बैस भैया हमसे बताएन हैं, हाँ। कहेन कि अबकी जौन टई, जौन मुलाकात वाला भरत मिलाप होए ना, शायद यही मैदानवा में करवइहैं। हाँ, हाँ। गड़वारा इंटर कॉलेजवा बा ना। मैचवा होत। बड़ी जगह है यहाँ तब की। ओए तो हुआँ भैया पूरा जौन टे मैदान है, चाहे जितना डीजे आवे, चाहे जितनी पब्लिक आवे। ओए बिना सही, काट की लड़ाई। अबकी सही रहे, फिर ना हम जौन वो हो जात ना, अरे वो अंदरवा बजरिया में तो जौन टे बड़ी सकेत पड़ जात है। और हुआँ मतलब वहीं पुलिस परेशान, पब्लिको परेशान हो जात है। जाए दे यार, अबे उनका इनका बाद में मारे ना, मेहरारू इनका उठाइहैं ना तो। अरे यार, मेहरारू से ना डराते हैं, समझा? लेकिन अच्छा, एक बात यह है। हाँ। तबकी जौन अटे बतावत रहन कि मार हुई धक्की के धक्का हो गया है, यही के मारा आपकी सारी व्यवस्था बाहर कीन गया है। हम तो जानता ही कि अबकी इतनी भीड़ होए, इतनी भीड़ होए कि इतना कंपटीशन अबकी होत है। चाचा, हैं? हम भरत मिलाप चलब तो देखे, लेकिन एक शर्त यह है। बताओ भैया, तो हाँ, कौन शर्त यह है? जब बाजे लागत ना, हाँ। करेजुआ ओरेजुआ बहुत दर्द करे लागत, हजर, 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 हजर। तोका वहीं बा एक ठी पेड़, हाँ। बिलायती बबुरे के। वही बैठ वही जा। तोका बैठा देब, खोंथा बा, वहीं बैठा रहा शांति से, समझ गया कि ना? बस नीचे उतरा जिन जब तक डीजे बंद ना हो जाए। हाँ। ले चला रुई। हाँ। और रुई नाही, हेडफोन लाई लेंगे। ना है दिक्कत हो, भर ले हो थम कानवा। काने में तू रुई भर ले हा। हाँ। हाँ, हाँ। अब की होए दे कंपटीशन कायदे से एकदम। जान ले सब की गड़वारा के भरत मिलाप कैसे होत है। समझ्या? लेकिन तब की दुई बार भरहन चाचा, का हुआ? अरे यार, अब की वाला देख्या? तब की वाला जाए। सुनात रहन है। हम सबे दौड़े जात रहे। सोए ना पाए रहे रात में ना। हाँ। पूरी रतिया बताओ तो ही चौरा उरा के मनई के लाइन लाग रही आवे जाए के। इतना पनिया में सब जात रहे नहीं। चौरा उरा के लगा हियाँ कुल रतिये के हम देखे, एकदम ऐसे मनई पैदरे जात रहे। हम तो खुदो गए रहे, लेकिन ज्यादा देर ना रहे, एको घंटा रहे बस। लेकिन हम तो ई सोचत ही, लेकिन लियाए चले चलत कहीं नाही कहा कि जौन ते सबके निकल ले। अरे, सबके सथवे चला जाए अबकी का। हाँ। साइकिल चले हुए। साइकिल से? हम तो कहा पैदल ही चला जा, हमें तोरे किहाँ केतना बा, 3 किलोमीटर भाई, हुआँ गाड़ी घोड़ा कहाँ ले जाए के रखबे? ऐसे निकरा सीधा। हाँ। और का? खेतारी खेतारी निकलते ना है। तो का? रात की चलबे का? हैं? रात की चलबे? खाए पी के निकले हुए। का बात, सब हमार बतला धई देता है। हैं? भरत मिलाप देखे बरे, गड़वारम जोन लागे, अबकी बहुत तगड़ा आवत है। जाता है? अरे जाब ना, बताओ। हमहू चलब अबकी फिर। तू लबर लबर कई बिना मतलब। लबर लबर ना, अबकी हम घर ना रखाऊ, हमहू जाब। ले, चल। तू सब यार आया, हमका पहिले से बताए दिया, चुप्पे चला चलब हम। चला, एक दिन पहिले से चला चला। नहीं प्रताप, हमका बताया, हमहू कुछ जा लगे तो। चला, ठीक है। हर दाईं हमही घरे रही, सब न चला जाते हैं। चला, अबकी तूहू चलू बस। हाँ, चलत तो हइये, लेकिन कपड़ा उपड़ा खरीद दे, बताओ, नवे चाहिए हमका साड़ी। साड़ी चला, वहीं गड़वारम ले लू। हाँ, वही लग तुरंत पहिने लागब, ओकर ब्लाउज उलाउज न सियाई दे। ना, तुरंत ना कहत ही। हाँ। अबे बात ओकरे पहलुए मिलवा। अच्छा। 4-6 दिन बाद पहले। हाँ, ठीक है, चले फिर, चलो। सैंडल लेके है कि साड़ियो लेके है? हाँ, तो जौन जौन लेको, लेकिन मेला में अबकी जान ले, अबकी लिया चलब तोका भरत मिला। हाँ, तो ठीक है, हम चलब का, बहिनी का घर रखा घर। अजय और सखी सहेली हो, नहुक बता दिहु। ठीक है। नैहर ससुरे फोन कर लिहु तू। कुल बता दे सबके। हाँ। साड़िया खरीदे भी ना? नाही यार। भरत मिला ना देखे। देखे खातिर यार। मतलब ढेर जने रहते तो जाए में अच्छा लागत है। तो और का? मनई खइए यार, भरत मिला, एक दो जने रहिए तो का मजा आए। अरे यार, मनई के नवा तो और के का यार? इतना महंगा महंगा डीजे बुक होता है। नहीं, नहीं, ठीक है, एक ये चीज के जोन ते बहुत बढ़िया है, हैं? हौवा। तो भैया हो। हाँ, तो जे जे भैया आवत हुआ गड़वारा भरत मिलाप देखा भैया, मुलाकात होए। वही मंच पे। तो भैया कमेंट करके बताया कि अबे तक आया है, अबकी के उबे आओ, कहाँ से देखा था भैया वीडियो? ई मान के चला कि अबकी जौन तैयारी होती है, बड़ी जोर शोर की तैयारी होती है। और हमें पूरा जौन मेला कमेटी है, वो जियो, मतलब दिलो जान से ऊपर लगी हुई है। और पूरा और सब सहयोग का, मतलब सभे सहयोग करता है कि ज्यादा से ज्यादा हियाँ जुटे आदमी। और कंपटीशन बहुत तगड़ा होत भैया। जे जे मतलब जैसे प्रतापगढ़ का तो छोड़ दें आप, प्रतापगढ़ वाले जनता यहाँ, और नाही जे भैया न जानत होइहें, वहू जान लेइहें। सुल्तानपुर, जौनपुर, इलाहाबाद, अमेठी, और का कहत ही रायबरेली और आदि आदि, गौरीगंज। गौरीगंज, जितना भी जगह वाले हों, डीजे उजे वाले कंपटीशन जे आवत हों, वो सब आ सकत हैं ना। इलाहाबाद। हाँ, हाँ। ना बताया। अरे, इलाहाबाद, प्रयागराज बताए, इलाहाबाद यार। सब आवे भैया। सोराव, एक कहती। हाँ, सोराव, चला, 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 सीधा। विश्वनाथगंज, हाँ। आई तोहरे का कहा थी, पृथ्वीगंज, और का? सुजानगंज, और जौन एक बजरिया पर थे यार, जौनपुर जात कहीं जब जात रहे उनके रोली की मछली शहर? हाँ, मछली शहर के और पहलुए। बादशाहपुर। बादशाह। बादशाहपुर, मुंगरा बादशाहपुर कहा। बादशाहपुर। वहूँ से आवत एक दो। भैया सबके खूब आवत जा, आई एक नंबर के जौन ते भरत मिलाप होत है। आप सब एका देखें और एका जितना ज्यादा से ज्यादा शेयर हो सके उतना ज्यादा से ज्यादा शेयर करें। भैया हो, जितना हितिक व्यवहारिक हो, जान पहचान, सबके लगे वीडियो धड़ाधड़ शेयर करा। हमारा एकदम हाँ। तहलका मचा अब अबकी जनाई जाए कि जौन ते गड़वारा में जौन ते भरत मिलाप लागत है कौनो कायदे का। और जगह कमी ना है भैया, अबकी जौन उ इंटर कॉलेज है गड़वारा का, जहाँ वो देखें आप क्रिकेट होत है, टूर्नामेंट, क्रिकेट टूर्नामेंट होत है, उहीं जगह भरत मिलाप होए। अब बाकायदे बहुत बड़ी जगह है, अब भीड़ भाड़ मतलब चाहे जितनी भीड़ पब्लिक इकट्ठा होए, कौनो दिक्कत न होए, व्यवस्था सारी कंप्लीट रहे। ठीक है भैया, फिर अगले वीडियो में मिलब, जैसे जैसे व्यवस्था होत है हम आप सबका बीच बीच में हम वीडियो के माध्यम से बतावत रहब। गड़वारा के भरत मिलाप आप सब याद रखें। अक्टूबर। वही मिलबे गड़वारा मा, भरत मिलाप मा। तारीखियत 31 अक्टूबर। 31 अक्टूबर भैया। हम और आबे। अक्टूबर की रात, जश्न की रात। और हुआँ हमार सब एक पूरी टीम रहे। अरे हमार पूरी टीमिये रहे, तू कहाँ रहा? अकेले रहब्या? सब केहू। पूरी टीम रहे भैया। हमरे कॉमेडी के जितना भी मेंबर रहा हुआँ, आप सबका अगर मुलाकात वहीं होए, अब आप सब जरूर आवें। ठीक है भैया, नमस्कार। आया उठा मुलाकात हो, जय राम। फिर अगले वीडियो में मिला जाए। जय राम।